कैसे बनी हो, कैसे बनी, कैसे बनी हो रामा, कैसे बनी? फुलौरी बिना चटनी कैसे बनी? ओ फुलौरी बिना चटनी कैसे बनी? ई केकर फोन आवत दादा? के ही दोपहरे मोहाई गे हम्मे? अरे, ई तो हमरे छोटू हो, आज ही इन्हें हमार याद आया है। 2 महीना होइ गए, लेकिन कोनो फोन फक्का नाहीं की है। आज टाइम मिला फोन करे के। हेलो, गोड़ धरी था छोटू। खुश रहो, सदा सुहागिन रहो। वैसे तो खुश बहुत होबू, 6 महीने से नैहर में हू जौन। खुश रहन कौनो कसर नाहीं होई, नहीं? मने खुश हन तो वो तू नाहीं देख पावत हो, पेट तहार पिरात है, हमें खुश नाहीं देख पावत हो। तू और तहार माई घर तो परेशान करते रहो, नैहरे माई खुश हन तो इहम तुम्हें परेशानी हुआ था, वो नाहीं देख पावत हो तू। का परेशान करी था? मने जब तू सुतारे चार मने खाना पीना नाहीं बना खिया पिया पैबू, तो ये पहर तो रिस लगबे करी। जौन तोहरे मुँह से निकरे तौन तो हम हाजिर करे रही, और तू सुतारे हमरे महतारी बाप के खाना बनाए के ना खवाए पाओ। चार मनई खाना पीना बनावे के रहत है, ओम तोहरे दुनिया भर के नखड़ा आवत है, नहीं? रोज बीमारे रहत हू तू, कहियो तोहर हाथ गोड़ पिराई, कहियो तोहर करिहाव पिराई, कहियो तोहर मूड़ पिराई। बताओ हम का करी अब? कि तो तोहरे नाते हम अपन महतारी बाप छोड़ दी, खाली तुहे के लेके रही? जब पिरात है तब कही था, झूठ उठ हम नाहीं बोली थे, जाने? तोहरे माई के लागत है कि हम काम करे के नाते नखड़ा बनाए रही था, बीमार होए के नौटंकी करत रही था। तू तो अपने निकल गया तो घूमे टहरे, तोहर माई दिन भर ताना हमें मारा करत हिन। ये है फुटबॉल हरीन करने बच्चे पटक के मारा, मारो ससुर नहीं के, देखी तो हम कितना दम है। अच्छा तोहरे दुनिया ने चुपाई मारो, तनी फोने बतुआई था, बतुआहू नहीं देता सुतारे। ई बताओ, बियाह करत के तोहरे माई के नहीं बतावे लागल कि हमार बिटिया भी में रही ही? अगर बताए होती न, तो हम बियाह नहीं करी तुमसे। तब तो कहत न हमार बिटिया बड़ी काम काजी ही, जितना करवनी हमार बिटिया उतना पूरा गाँव के हनाई हुई। तोहरा माई दादा तो कहे रहे कि हमार बेटवा डॉक्टरी की पढ़ाई करत है, और वहाँ जाए पता चला कि तू 10वीं में 10 दाई फेल भयो, 12वीं में 12 दाई फेल भयो। यह तोहर डॉक्टरी की पढ़ाई रहा। अरे तो बियाह गौन करत के सभे झूठ बोलत है। झूठ यस झूठ बोले के चाही, यस झूठ नाहीं बोले के चाही कि 10वीं 12वीं फेल लड़का के डॉक्टर बनाई बियाह कर दिया। अरे ई कहो कि हमरे यस पाई गया कि तोहरे साथे हम निभाई लेई था। दूसर कोनो मेहरारू होत ना तो तोहरे सबके मुँह करिखा पोत के चल दिया होत। का है तोहरे घर में, का है? ना घर दुआर है, ना तोहरे खेती बाड़ी है, कोनो चीज के ठिकाना है? गुठला, अब तू ज्यादा बोले थी, अपने हद में रहो। ई मेर के अपने मर्द के बेइज्जती करे के चाही? जब तोहरे खियावे पहिरावे पर कितना भसुआ नाहीं रहा, तो का करे इतने बड़े घर के बिटिया से बियाह कर रहे रहो? एक ठो गैस चूल्हा तक नाहीं है तोहरे घरे, माटी के चूल्हा पे खाना बनावे के पड़त है। आजकल के जमाना में जे एकदम में से गरीब दुखिया है, जेकर खाहू नहीं आटत है, तेहू गैस लिए रहत है। जेकरे खाए के नहीं आटत, ते तो गैस चूल्हा रखबे करी। जानबे करत है कि खाई बनावे के तो कुछ है नहीं, राखे रही गैस खत्म तो होबे नहीं करी। अगर हम ले ली गैस चूल्हा, तो तू कब्बो माटी चूल्हा बनैबे नहीं करू, किनरवे नहीं जाबू। अरे जब इतना इतना लकड़ी कंडा है ये घर में, तो गैस चूल्हा कौन काम है? ई बताओ, जब जानत रह तोहरे कुछ नहीं है तोहरे घर में, तो का करे इतने बड़े घर के बिटिया से बियाह कर लियो? अपने लेवल के बिटिया से बियाह किए हो तो। मने तू तो यह मेर के बोलत जैसे हम आ रहे हैं तोहरे घर बियाह हुआ हेरे। तोहार बप्पा आ रहे हैं, घर दुआर देख के गए हैं, कोनो चीज छिपावत थोड़े रहा उनसे। हमसे ना किया होता तोहार बियाह, कुछ देहू लेहू के ना पड़े, अब बियाहो धन्ना सेठ किया होई जाने। जब हम तुमसे कही थे कि कहूँ चला जाए देश परदेश, चार पैसा कमाई, तो जइहू तो नहीं दिए तू हमें। तू घरे बैठले पैसा थोड़ा आई, जब बाहर निकलब तबे कुछ पाई। नहीं जैसे रहत वैसे रहत जन्म भर, जानियो। हाँ, बहुत चतुर है तू। अपने चल जा परदेस कमाए, अपने माई दादा के हमरे मुड़े बैठा दियो। दिन भर दोनों परानी मिलके कच्चाहिन किए रहत हैं। अच्छा ये बताओ, 6-7 महीना होइ गए तुहाँ गए, आवे के विचार है कि नहीं घरा? चली जाओ, फिर चल जाओ 2-4 महीने बाद घूम टहरी आओ। नैहरो तो तुहार रहे है। अबहिन कुछ दिन चुपाई मारे रहो, माई से अपने कहे हन फ्रिज कूलर एसी लेवे खातिर, खरीदवाई ली तब आइब, कहे चलो लिहे आइब। अबहिन जो चली आइब तो माई हमार बहाना पा जाई, कहे कि जल्दी जल्दी में चली गई ना तो कुछ दे ही नहीं पाएन हम। 1 महीना और रुको, कुल खरीदवा उरदवा ली तब वही नाले आइब। अपन ही व्यवस्था करबे करबू कि नाय होता कि हमरो खातिर गाड़ी उड़ी के इंतजाम करी? खाली अपने भर सोचो तू। गाड़ी घोड़ा के इंतजाम करे, पेट्रोलवा कहाँ से भराइबो? ओकर पैसा कहाँ से आई? तू तो खाली घूमे खाए, वही से फुर्सत पाइबो। अरे तू गाड़िया के व्यवस्था करो, पेट्रोल के चिंता ना करो, पेट्रोल के व्यवस्था हम कई लेब। अच्छा ठीक है, माई से हम बतुआई लेब। अपने माई के हमरे तरफ से पैलगी कई लिहो। अच्छा ठीक है, माई हमारा उते होइहैं, अब बतुआई लेत माई से। अब इनके वजह नहीं नहीं घरा, नहीं तो मुँह छका के बैठी रहते, कुछ बोलू बतुआई नहीं पाई तुमसे हम। अच्छा ठीक है, फोनवा रखी तब हम। देखा तू बहनी लोग, अपने सब जने चले गए घूमे, हम चले गए दोपहरिया में खाना बनाए बैठ के। ऊपर से दो ठो लड़का लोग हमरे मुड़े छोड़ के चले गए, अब चलिए इन्हों सबके संभारी। का बा बहनी, का भय, काहे भुनभुनात हियो? का भुनभुनाई था माई, तोहरो बहुत ढेर सुनाए लाग। अच्छा लाओ दुई कौर खबवा दे दे बहनी, खाई ली, आ जाई बगियवा में एक मुट्ठा घास ओस लिहे आई। खबवा तो बनी गा है माई, लेकिन तुमसे एक ठो बात कहे के रहा हमें। अब इनके हमरे छोटू फोन आए रहा, हमें बुलावत है, तो हम सोचे था सजा घर में चली जाई। यहाँ रुक के कौन फायदा है आखिर में? मने ऐसे कैसे चल जाबू? मर्द के फोन आई गया, तैयारी बनी गया, महतारी से पूछे कौनो जरूरते नहीं है। का महतारी से पूछी? यहाँ टिकियन कौनो फायदा है? कहे रहन तुमसे एसी खरीद दो हमरे खातिर, उहो तो नहीं दिहू। जे लड़ी झगड़ी तेका कुल दे दियाबू, और जे संतोष करे तेका कुछ नहीं दियाबू। इतना दिन से पड़ी है नहीं, कुछ दिहू? सबके हार हवेल दे जात है, और हम यहीं बैठ के तहार चूल्हा फूकी नहीं। का करी बहिनी, दिने भर कुल मुँह छकाए के हमार बैठी रहत हिन, का दे दी हम तुहा, कैसे दे दी? अब जो तुहा कोनो चीज दे दी अगर, तो कुल मिली हमरे मंगे एक बार बीन धरी है। जब केहू नाई रहला घर, तब तो नाई का तुरा चुप से दे दी कुछ। आज ना तो दोनों दीदी हिन, ना भौजी लोग हिन, लागे तो जौन दियो खुए। जब नाई आए तब तो बहुत कहत रहे कि बहिनी तोहर खातिर हार बनवाए, झुमकी बनवाए हैं। जब आई गन तो कोनो चीज के ठिकाने नाई है। 6 महीना होई गए हम्मे आए, अठुलुआ के अंगूठियो नाई दिहू, तो हार और झुमकी का देबू तू हम्मे? रुक जाओ बहिनी, रुक जाओ, लाइत हम तुहा दई देत हैं। अरे दोनों बहिनियन के अगवा तुहा कुछ दऊ नाई पाइत हमार बच्चा। बैठो, हम लेके आए थे तोहरे खातिर। अगर कुल मिली आ जाइए तो हम फिर नाई दे पाई तुहा कुछ। देखी बहिनी, जब तक टाइट न पड़ो तब तक कुछ नाई निकलत। तब कस के बोलन तो देखो कैसे दौड़ी गई हिन। हमार महतरियो कम में नाई है, जे नाई मांगे तेका अपने हमें कुछ नाई दी। हेलो बहिनी, तुहा दे दिया ना, ले जा तू अपने बैग में धई लियो, केहू देखे ना पावे, नहीं कोनो जान पाइए ना तो बहुत बवाल कई दी है। करे माई, कै तोला खा हरवा और झुमकवा? 8 तोला खा बहिनी हरवा, आई झुमके जौन तोहर मामा दई के गए रहे, वह झुमकिया हुए। अब यह उम्र में हम थोड़ो पहिर पाए बिल्कुल। सबसे छोट बिटिया हमार हो, तू ही धई दइया का। चलो भैया, अपना दोनों जन ये वहीं से चला जा, अब यहाँ महाभारत होए वाला है। और कंगनवा कहाँ गया माई? कंगनवा तो देबे नहीं की हो तू हमें। अरे बहिनी, एका उठा के पहले धरो, कंगनवा फिर कहियो दे दिए। ये देख दीदी, माई के अपने बिटिया के चुप्पे से हार और झुमकी दिए थी, तब्बे हमरे सबके घर से डोलाए रहेन। यह कुल करे के रहन है। हम तो तुमसे कहते रहेन कि अपने सबसे ढेर माई गुठली मुहा थी, लेकिन तू हमार बतिये नहीं मानत रही हो। आज देख लियो ना अपने अखिया से, ओकरे बियाह में ढेर खर्चा किए रही। वो देखो, आज चोरी चुप्पा हार और झुमका दिया थी ना। अच्छा बहिनी, अब बैठी ना रहो, ले जाओ एक सिर के धई ले। अब तोहार बहिनी ना जाने पाने, हमरे जेरा कटक जइहे दोनों मिली। हमरे सब जान गए माई तोहार होशियारिया, अपने लड़कन के साथ खेल खेलत हूँ नहीं, हमरे सबके घर से बाहर डला दियो, ओकरे बाद अपने पेट पोछनी बिटिया के हार और झुमकी देत हूँ चुप्पे चुप्पे। मने नौकरान खान दिन रात हमरे सब काम करी, गेहूं कटवावे दवावे खुद हमरे सबके मर्दन के बुलाओ, और चीज गहना दिया खुद चुप्पे से अपने छोटकी बिटिया दियो नहीं। कहे रहन कुतुइनिया से कि ले जा जल्दी धई दिए, लेकिन उठ नहीं पाई माई। अब इन्हें दोनों मिली करे जो हमार नोच धरी है दादा। कहे के नहीं चाही बहिनी, हमरे बिटिया हो दोनों, लेकिन बड़ी लड़ाका ही नन्हरे, बड़ेरी पौवा नहीं बैठी देती नन्हरे। ई का होत है बड़की जिज्जी, काहे कुल मिली लड़त है अपने में? साड़ी कपड़ा अन्य ढेर दे देते, हमरे सब कुछ नहीं पोए थे कि चलो छोट बहिन हो, एक आध ठो बेसी रहे तो कोनो बात नहीं, लेकिन चीज गहना के मामले में नहीं संतोष करब हमरे। अरे बहिनी, सबसे छोट हुए, एक आध चीज गहना ज्यादा दे दिहन तो का होई गया? तोहरो सबके तो कुल चीज दिहन, कौनो चीज की कमी है? तोहरे सबसे छोट है, तोहरे पतन के तो अपने चाहे कि दे दियो, लेकिन तोहरे सबके संतोष है नहीं। कान कौन मेर के तोहरे बहिन हो दोनों जनी। वो देखो जीजी, चीज गहना बटत है, बाटे दियो, अब बन्हे बुढ़न तक हम बताई था। कहो दीदी, तोहरा सबके माई कोनो चीज ये दिए थी, तब तो हम कुछ नहीं बोले चाहित। आज जो माई हमें दे दीस, तो तोहरे दोनों बहुत बेकार लागत है। हमरे दोनों बहन के का दिए हिन, हमरे से ज्यादा दहेज दे के तोहर बियाह करेन चार गुना ज्यादा, और अभी तू एक खाली देवा करत हिन। ई झुमकिया हम मांगे रहन तो माई परान निकल गया रहा, कहत हिन हमरे भैया दिया है, ये का हम केहू के नहीं दिए, और तू है अपने लायक सौंप दी हिन। अरे बहिनी, काहे हंगामा की है तोहरे? तोहरहू सबके दे दे, शांति रखो, काहे हंगामा करे छी? दे दियो बनाई, अब्बे दियो। नहीं भौजी लोग के बता दे कि गुठलक तुहार और झुमका दिए हियो। अनो सब जान जाई हैं। हे बहिनी, जान जाई हैं, नहीं जान गई ने। तोहार माई बड़ी खिलाड़ी हिन, सबके घर से डलाए खेल खेलत हिन, नहीं? कहो बुढ़ंचो, तोहार सेवा सत्कार हमरे लोग करी, आ चीज गहना बिटियन के सौंप देबू? जौन दियो तौन दियो बिटियन के, लेकिन अब तोहार मन बढ़ाई नहीं चली। जिज्जी एक काम करो, आज के आज फोन करो, तीनों जनी के मर्दन के बुलाओ। जाए अपने घरे, ये सब अगर रहिए तो अपने सबके रोडे पे लाके बैठा दी है। ये भौजी हमरे सबके काहे खदेरबू? हमरे दोनों बहिन तो कुछ पाइबो नहीं की, पाए हो चाहे ना पाए हो, लेकिन अब जा, जाओ अपने अपने घरे सब जने। तोहरे सबके अब यहाँ कोनो काम नहीं है, जाओ ही अपने बूढ़ा से हार और झुमका कंगन लियो तीनों जने। अरे बहिनी कुछ करे के पड़ी, अरे कुल हमरे जेरे में जो मचाए दी है ना। अरे दादा हो, अरे बहिनी हो, मारन हो, मारन, हमार सीना बहुत जोर से पिरात है रे बाप हो। हमरे हार्ट अटैक आवे वाला बा दादा, मर जब हम लागत है, मरन बहिनी मरन। हे बुढ़ंचो, तोहारी नौटंकी हमरे सब बहुत देखे हैं। रह दे, नखरा ढेर ना बनाओ। अब हम तोहरे बिटियन के खदेर के रहब यहाँ से। ई मोटका देवी तुम्हें वचन देत हिन, सुनियो।